रानी आज ललन के निकासन, तौ केहे काम नेउतौ हो। रानी आज ललन के निकासन, तौ केहे काम नेउतौ हो। हमारो नैहरे नेउतौ, अपन ससुरार नेउतौ, लड़कन के ननियाउर नेउतौ। राजा एक नहीं नेउतौ, हमारी ननदिया तो अपनी बहिनिया तो घर दुआर लूट लेइहैं हो। या मम्मी, मामा खिया कब चलबू? बहुत दिन से मामा खिया नहीं गवा गा है, कब चलबू? कहत रहू स्कूली में छुट्टी होइ जाए तो चला जाए। अब स्कूली में छुट्टी हुए के तो एक दो दिन रह गवा बस, कब चलबू? अरे बिटिया, मामा खिया चले के हबे है, जौने रोज देखा बोलौआ आए जाए। का जनी अम्मा कौने दिन का ठानी है, निकासन उकासन के दिन, जौन है कि वही दिन चले का है। देखा फोनो फान नहीं करी, का जनी कौन विचार है, बोलइहैं लइहैं न का हम काब की। नौता है का मम्मी, मामा खिया, मामा खिया नौता है? हाँ, हाँ, बिटिया नौता है। जौन है कि मामी नानी नान के तोरी तीना गुड़िया रानी के लाई है। चलियो तो नहिन का खिलायु। ओए, ओए, हम तो गुड़िया खिलौबे, ओए, ओए, हम तो गुड़िया रानी खिलौबे। या देखा, हुआँ इनका सुध करत रहे ना, अम्मा के फोन आए गवा। हेलो, नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। और ठीक हस, का करत है? अरे अम्मा, ही नहीं तुम्हरे नातिन के स्वीटी के स्कूली जात ही और मूड़ उड़ कबो देखावती है नहीं, मारे जौन है कूड़ कबाड़ के मूड़े में भरा है। कही थे लावा हम मींज मींज धोए दी, तो शैम्पू धरा रहा थे, अपने उठावत ही शैम्पू धोए धा के बराबर कर दिया थी और चल दिया थी स्कूली का। आज हम कहिन छुट्टी रही, लाओ तनी के तुम्हार मूड़ देखी, तो जब मूड़ में देखिन तो मारे जुआँ मारे लीख के भई यहाँ नैन कहीं चती रहिन है। और तुम अम्मा का करती है? ठीक है भौजी, ठीक है, ननकई ठीक है? हाँ, हाँ बिटिया, जौन है कि ननकई ठीक है, भौजी ठीक है, हमहू ठीक है। वही जौन है कि निकासन ठाने रहने काल्ह के दिन का, वही हम कहें कि अपन बताए दी, अपन जौन है कि चमेली से तो अपन पहुँचे हैं कि नहीं तो बेर होइ जाए तो फिर कहिए कि अम्मा बेर में बताओ, हम कसा के आई। और जौन है कि तुम्हारे काल्ह के नेवता है, घर भर जाने रहत जाया। हे अम्मा, सासू अम्मा तो है नहीं, अब वह रहती तो ज्यादा भले रहते, अपन मन से बताऊ तू तो। मुला के अब हइये नहीं है, खेते बारी मुँह निखरी है जानो। चलो अच्छा, कौनो बात नहीं है, आई है तो हम बताए दियब कि हाँ, हमार अम्मा फोन करे रही, तुमका बुलाई ही, जब उनका आवे के होए तो अउबे करिए, नहीं हम स्वीटी तो अउबे करबे। ठीक है बिटिया, ठीक है। और धरी थे तुम्हरे चाचा दादा हन के बिटिया का फोन करी नहीं, कहिए कि अपने सग बिटिया का नेवत ली, बुलाए ली, और चाचा दादा के बिटिया का पूछबो नहीं भाई, भाई फोन करब जरूरी है, कह दी। और का अम्मा, फोन करब जरूरी थबे है, कहिए तो हइये भाई, जब हमका नेवत लेबू, उनका दोनों का ना कहबू तो फिर कहिए तो हइये भाई। ठीक है, अच्छा अम्मा, धरा फिर हम तैयारी वैयारी बनाई ली। और जौन है कि इनका स्वीटी के नहवा धोवा दी, बैग वैग पैक कर ली, नहीं खेते बारी मुँह निकल जाबे यार, तो फिर बैग वैग पैक करे के टियमा ना लागे। चला, कहत रही हूँ कि मामा खिया कब चलबू, मामा खिया कब चलबू ना, अब काल है चले का है मामा खिया, मामा खिया से नौता आए गवा। ओए, ओए, हम तो मामा खिया जाबे, ओए, ओए, हम तो मामा खिया जाबे, ओए, ओए। का रे पतोहिया, आज खेते बारी मुँह जाए के मन से नहीं आहे का? हाँ, अबे जुआँ चीलर हेरत है। कहाँ आए स्वीटिया जाए के तनी जुआँ चीलर डाल लिया थी? स्वीटिया, कहाँ जाए के तनी जुआँ चीलर डाल लिया थी? स्कूले में जात है, सबके मूड़िन चपकाए के बैठा थे। अरे अम्मा, जाबे, जाबे, खेते बारी मुँह तो जाए के हबे आहे। हम कहिन कि तनी इनके मुड़वा देखत रहिन, इनका मुड़वा देख ली, नहुआए धोआए दी अम्मा, तो खेते बारी मुँह निसकी। अब इनका नहुआए नहीं, मूड़ इनके देखे लागे न, मारे के जुआँ चीलर भर ले यहाँ स्कूली जात ही, कबो देखौती है नहीं। अब हे अम्मा, आवा रहा है, जौन हमरे नैहरे से फोन अम्मा हमारे करे रही ही, कहीं कि अपन ससुरे में बताए दिहू कि नौता है काल्ह का, हमरे जौन हो भतीजिन के भाई निखासन है काल्ह, तो अम्मा बोलाए हैं जरूर कह के तुमका चले का है। अब तुम्हार का विचार है, चलिहो कि ना चलिहो? का करे हम जाबे, जब तुम जाबे तो हम का करे जाबे? एक मनई घरे में तो चाही, आखिर गोरू बछेरू जौन है के चारा भूसा करे के, पानी दिखाए, गर्मी इतने जोर के परत है, और घरे में रहे का चाही एक मनई का, और तुम चली जाए अपन स्वीटी का लइके, और जौन है कि अपन धोती कपड़ा लेहे हस पहने वहने का। अरे अम्मा, जवन है नहीं माँ पहिन ओढ़ लेबे का हुआ, कौनो नई नवेली दुलहिन तो वही ना कि कौनो नई धोती चाही। मुला कि हम या कहत रहिने, का मांग जाँच यह तुम्हार अबकी? आखिर मांग जाँच तो होए का चाही। आखिर अकेली नंद यह, तनी दुलारी बलारी यह, और मांग जाँच तो होए का चाही, का मांगे यह? अरे अम्मा, हम तो कुछ नहीं मांगिन, का मांगी अम्मा, हमरे मांगे बड़ी शरम लागत है। और जवन उनका दिए के होए तवन दइ दिहे, हम लइ लेबै, और मुँह फोर के मांगत नहीं बनते। कसक मांगत नहीं बनते हैं, कसक मांगत नहीं बनते? तुम्हार फरज है मांगे के, हम नहीं जानित। हमें सोने की कुछ चाहिए, सोने की चीज कुछ लइके आउ, चाहे जवन लइके आउ, चाहे हार लइके आउ, चाहे करधनी लइके आउ, और चाहे जौन है कि कड़ा वड़ा लइके आउ, मुला कुछ ना कुछ हमें चाहिए, हम नहीं जानित। ऐसे लौट के आयु ना। अच्छा, हम चली रहे खेते कइती, आवा जल्दी जल्दी, जो काल जाए का है तो, नहीं जाए वाए का मिली ना। बात तो अम्मा सही न कहत हैं, आखिर हम अकेली दुकेली नंद इतनी प्यारी लागली हमका, हमें भौजाई का तो भाई अबकी भतीजिन के भय मा कुछ न कुछ तो नीक चीज दियाइन का चाही सोने की। ऐसे थोड़वा कि हाँ, अबकी कौनो ऐसे बासन भड़वा पकड़ा दी, हम लइके चलिए हुए, अबकी हमहू मानब ना, कुछ न कुछ तो इनका दियाइन का चाही। अबकी अम्मा से हमहू कह देबे, हमें कुछ चाही, जब तक तुम हमें लाए के देबू ना, तब तक हम अपने ससुरे जाब ना। कैसे कि ससुरे में तो हमरे सास हमें हिलाई दे ना, कहे कि वहीन के आदेश है कि भाई कुछ चाही, और अम्मा का दिए का चाहबे करी, आखिर हम अकेले तो हई। अच्छा स्वीटी हो, अब मूड़ उड़ ना धोबे तुम्हार, बिहान चलत जूनी हम तुमका बढ़िया मूड़ उड़ धोए के इतना दो चुरकी बांध देबे। और चला, जौन है कि बासन वासन बटुअर के धई दिया, बहिन मांजी थे हम, और जाई खेते कइती तब तक हो आयो, अपन जौन स्कूल में काम पाए हुआ लिख पढ़ लिया। रुपया मांगे ननदी लाल के खिलाई, रुपया मांगे ननदी लाल के खिलाई। अबकी बार चली तो कस के जौन है अपने अम्मा से ऐंठी थे, कह दी थी, अम्मा हमें भाई अबकी बढ़िया बढ़िया कणा चाही, और नहीं हमें ताई हार बनवावा, तब हम मानब, नहीं हम मानब है ना। हम तो अपने मामा खिया जात ही, हम तो अपने मामा खिया जात ही। हुआँ नान के गुड़िया रानी है, उनका खूब खिलाओ, खूब खिलाओ। हाँ, हाँ बिटिया, खूब खिलाओ, खूब खिलाओ। मामा किहाँ पहुँचा तो पहले, अबे अम्मा का जनी कहाँ गई, हम कहिन के तैयार होइ गई, अपन बताए दीत कि अम्मा जात ही, अपन घर दुआर देखिहैं। मुला इनका अम्मा के हम बताए रहिन, काल हमें जाए का है, तब वो गायब होइ गई हैं, या नहीं कि हाँ, कम से कम विदा विदाई के जूनी तो रहा करें। जा रे पतोहिया, तैयार होइ गए, तो बड़ी नीक लागत है आज, बढ़िया पहिन ओढ़ के, जैसे कौनो रानी महारानी हमार पतोहिया लागत है। हाँ, हाँ अम्मा, जात ही, जात ही। अब अपन घर दुआर और हरहा गोरू देखो, ज्यादा परेशान ना हो, हम जल्दी लौट के अउबे, का हुआँ रहे का थोड़ा है। मुला के कान खोल के सुन लिया, हमें एक सामान सोने के चाही जरूर कह के, चाहे जवन चीज दिए, और पैसा खूब तगड़ा चाही, नियग चार में कमी ना हुए का चाही, नियग चार कस के गत के मिले का चाही, आखिर अकेली नहीं यहाँ, और गत के तो मिले का चाही नियग चार। ठीक है अम्मा, ठीक है, कोशिश करबे। अब भाई हम केहू घर में घुस के निखार तो लेबे ना। हम नहीं जानी, चाहे जैसे करा, मुला लइके आई वैसे आई ना खाली हाथे। हाँ, जा जल्दी, हमें और टहल करे का है। अब ये बूढ़ा माई लागी हमरे जीव से, हम भला बतावल का कहबे कि हमें सोने के सामान चाही, सोचे तो हम खुदे यही मांगे के ताई, मुला कि अब दीहे तो दीहे, ना दीहे कौनो बात नहीं, ये थोड़ा है कि जबरदस्ती मांगबे। चला स्वीटी बिटिया, कहूँ ऑटो वाटो मिले तो वही चढ़ लीन जाए। चला हम तुम चला जाए, वही न आपन चंपा चमेली बसंती है, सब केहू आवत होइहैं। मांगई ननद रानी कंगना ललना के भय मा। हाँ, हाँ, पतोहिया गाए जा, गाए जा, बिटिया हमार आवत होइहैं पाछे पाछे, देखा। अबहिन भाई ऑटो वाटो से इतनी दूर है, सबका आवे का। मांगई ननद रानी कंगना ललना के भय मा। दुआरा से आवे ससुर समझावे, दुआरा से आवे ससुर समझावे, धई दो बहू रानी कंगना ललना के भय मा। दुआरा से आवे ससुर समझावे, दुआरा से आवे ससुर समझावे, दई दो बहू रानी कंगना ललना के भय मा। ओ मांगई ननद रानी कंगना ललना के भय मा। दुआरा से आवे दे दो बहू रानी कंगना ललना के भये माँ। दुआरा से आवै जेठ समझावै, दुआरा से आवै जेठ समझा, दे दो बहू रानी कंगना ललना के भये माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भये माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भये माँ। दुआरा से आवै पिया समझावै, दुआरा से आवै पिया समझावै, दै दा धना रानी कंगना ललना के भये माँ। दुआरा से आवै पिया समझावै, दुआरा से आवै पिया समझावै, दै दा धना रानी कंगना ललना के भये माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भये माँ। मांगै ननद रानी कंगना ललना के भये माँ। कंगना उतार भौजी अंगना बहावै, कंगना उतार भौजी अंगना बहावै, पहिनो ननद रानी कंगना ललना के भये माँ। कंगना उतार भौजी अंगना बहावै, कंगना उतार भौजी अंगना बहावै, पहिनो ननद रानी कंगना ललना के भये माँ। हाँ रे पतोहिया, बड़ा बढ़िया सोहर गाए। एक ठी नंदरानी हरे, तुमहू सब केउ गाय दिया भाई। गावा बसंती, गावा। अरे तुमहिन गउतू चमेली बहिनी। रुपैया मांगै ननदी लाल के बधाई, रुपैया मांगै ननदी लाल के बधाई। रुपैया मांगै ननदी लाल के बधाई, रुपैया मांगै ननदी लाल के बधाई। एही रुपैया मोरे ससुर की कमाई, एही रुपैया मोरे ससुर की कमाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपैया मांगै ननदी लाल की बधाई, रुपैया मांगै ननदी लाल की बधाई। एही अठन्नी मोरे जेठ की कमाई, एही अठन्नी मोरे जेठ की कमाई, चमन्नी ले लो ननदी लाल की बधाई, चमन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपैया मांगै ननदी लाल की बधाई, रुपैया मांगै ननदी लाल की बधाई। एही चमन्नी मोरे पिया की कमाई, एही चमन्नी मोरे पिया की कमाई, दुयन्नी ले लो ननदी लाल की बधाई, दुयन्नी ले लो ननदी लाल की बधाई। अरे बच्ची हरिउ, अब सब केहू कड़ा पाए जात गयो कि नहीं पाए जात गयो? अब तीनों मिला भाई जो कड़ा पाए गया है, तो अब काहे के मांग जांच करत यहा? हाँ भाई नंदरानी हरिउ, अब तीनों मिला भाई कंगना पाए गया है, अबे तक कंगना के बरे अर्जी रही हूँ, अब अपन दई दीन कंगना तीनों मिला का, तो आखिर अब काव चाहिए? अरे भौजी, अबे हमार सबके पियरी तो परी निया है, पियरी दिया है, अबे नियग चार दिया, जौन है कि कंगना दई दिहु तो का भाई, पियरी तो मुख्य है। जाबे आखिर अपने जो ससुरे, तो सब केहू पूछे, "कवन पियरी पायो, का पहिनबू?" तब फिर का देखाउबे हैं? आखिर जौन देबू वही का पहिन के तो जाबे। अउ का भौजी, अबे पियरी तो परी नहीं है, पियरी बिना काहे के निकास, निकास में तो पियरी मुख्य रहा थे। चला पहले हमें पियरी दिया, पियरी। चला भाई, अब या चीज तो ये ठैया लेहे नहीं यही। हम कहे न पहले गाँवे घूम ली, अपन लड्डू वड्डू बाँट दी कुल तिन, तो अपन घरे चला जाए, सब केहू अपन रास्ते मिलत चली गयू। चला अच्छा, अब घरे चलिन जाए, वहीं पेरी वरी सबका दीन जाए। हाँ अम्मा, चला वहीं घरे चलिन जाए, पियासो मार करियरे के लागी है। और हमार अम्मा तो देखिहैं कंगना तो बड़ी खुश होइ जइहैं। और बड़कई दीदी ठीक रही हो? हाँ बहिनी बसंती, भले रहिन है। बहुत दिन से हमार तीनों मिला के मिलना नहीं भा है। वही छोटके भैया के जब बियाह रहा है तो आवा गा रहा है, तबे तीनों मिला मिलिन गा रहा है। अबे तब से नहीं मिलिन गवा, कतने दिन बीत गई। अउ का बड़कई दीदी, बहुत दिन से नहीं मिली अही, सही बात या नहीं। भैया के बियाहवा आई रही हो तो मिला गा रहा है, तब से नहीं मिला गा। एक तो दीदी लड़कवन के स्कूली रहत है, यही मारे और छुट्टी नहीं मिलते आवे जाए का। और जौन है कै रोज का दीदी आई है? अरे बहिनी, कहाँ कै रोज का आई अही। देखा है वही अम्मा पेरी वरी दइ दिए तो हमार हियाँ से बोरिया बिस्तरा बँध जाए, हमार शाम तक निकल जावे। हमें ज्यादा रुके के छुट्टी थोड़ा हुआ है। हमार अम्मा कहीं कि अपन जल्दी चली आऊ बहिनी, और मारे के टहल फैली है, बदरी रोजे भय रहत है, सब टहल करे का है, समेटे का है। हमहू के बड़कई दीदी छुट्टी नहीं है, उ तो जौन है कि चाची फोन करी तो बतावे लागी कि है निकासन, तो सास से हमरे बात करी तब तो हम आवे पाइन, नहीं आवे थोड़ा पाइत। बोला कि हे दीदी, जवन भौजी कंगनवा दिहे हैं, बड़ा सुंदर है कंगनवा। हमरे ससुरे में देखिहैं सब केहू तो मार खुशिन होइ जइहैं। अरे बहिनी, तुम कहत कि हमार खुशिन होइ जइहैं, हम तो पाए ना हुए तो हमरे ससुरे में तो बवाल होइ जाते। हमार सास तो घरे में हिरकई न देती, कही ही कि अगर कुछ सोने के लइके आयु ना तो तुमका अंदर हिलइ देब ना। लाओ जाई दइ दी अपने तीनों बिटियन का, बैठी हैं, नहीं पता लगे नाराज राज होइ जाए यही एक ठैया पियरी के ताई। भाई पियरी तो मिलइन के चाही, सही बात यह है, बुआ ही पियरी तो मिलइन के चाही। लिया भाई, तीन ठैया है धोती, और एक एक ठैया तीनों मिला लाई लिया, और तीनों मिला के यक्के मेर के है, यक्के रंग के, यक्के डिजाइन के। हम मंगाइन है तीनों मिला के यक्के तीना के, कि जौने जाना हुए कि उनके ज्यादा नीक या है, उनके खराब या है। नाही अम्मा, जौन नीक बेकार तुम दइ देबू, हमें सब पसंद है, खाली प्रेम से दइ दिया बस, सब पसंद है हमें सब साड़ी वाड़ी। अउ का चाची, तुम प्रेम से चाहे जौन सामान दइ देबू, हमका सबका सब पसंद है। हमार सबके आशीर्वाद हमार भाई भौजाई, हमार भतीज भतीजिन सब पे बना रहे। सब जौन है हमार भतीज भतीजिन बड़ी होए होए के नाम रोशन करें, और का चाही। अच्छा बिटिया हरियो, अब जौन है यही सब पहिनबे ओढ़ब करबू, कुछ खाबो पियब करबू? चला अंदर चाह नाश्ता सब बनाता है, लड्डू वड्डू खा, पानी पिया, चाह नाश्ता करा। अरे चाची, चाह नाश्ता तो करे जाए, चला चला पहले भाई लड्डू खाए के पानी पी, तो चाह नाश्ता हुए। अरे पहले चला हमहू सबे जवन कुछ कपड़ा लत्ता लाई अही, कंगना वंगना, वहका पहिनाई ओढ़ाई कि पहले लड्डुए वड्डुए खाई? पहले चला वहका पहिनाई ओढ़ाई तो जौन हुए कोई हुए आगे। कि नहीं बहनी जीजी हरू, हमें सबका तो, हमका सबका भाई नियत चार सब कुछ मिल गवा, कंगना मिल गवा, साड़ी मिल गई। अब आखिर हमहू सब जौन लाई है वहका पहिनाई ओढ़ाई, आखिर हमार सबके फर्ज है बुआ हुए के। तो बहनी हरू, तू सबके बुआ बुआ बनी कि अबे नहीं बनी भाई? अबे तक हम तो नहीं बनी रहिन, मुला कि अब बन गईन। अब बढ़िया कंगनो पाई अही मोट मोट सोने के तीनों बहिन, और भाई बड़ी खुश अही। तो फिर भाई बहनी दीदी हरी चली भाई, जौन कपड़ा लत्ता लाई अही हमहू पहिनाई, पायल वायल जौन लाई अही, और चली भाई लड्डुओ खाए के मन कहत है, आपो सब जनी के लड्डू खाए के मन कहत है भाई, खाए के हुए तो हमरे नैहरे चली आवा सब केहू खाए, हम तो जात ही खाए। तो भाई बहनी दीदी हरू बताओ जरूर कइके कि वीडियो कैसा लगा, सोहर कैसा लगा, सोहर बढ़िया लागे कि नहीं लाग, बढ़िया तो लगबे भा होए, बतावत जरूर जाओ कैसा लगा, पसंद आवा होए तो बतायो, वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।